ए बिट्टी, इहाँ आवा त सुना। का भा दीदी? कहत ही, अब कालई परवई का आई हऊ, अबे तक का नेवता लइके आई हऊ, करे बिन दिहू नाय, दा अम्मा के दई देई। लियाए है, झांपी लियाए, साड़ी लियाए, टाकी बर्तन कुल त लियाए है, और का बढ़िया लियाए? बाटे। ए सभी ई जानत हिन ना, हमार बहिन आए छू छाई जाए, जैसे इनकर सबके बहिन बिटिया आवत हिन, वैसे ये सब आनव के जानत हिन। अब इहे ओरौता नंदे के बियाह है, कैसो निपट जाते बहिनिया, बस मार जीव छूट जाते। तोहरो जीव छूटे, सही बात है। इही रहिन उपद्रव मचाए रहिन। धाई यहीं कोने अतरे बैठ के बतियाए, धाई वहीं बतियाए, एकदम मारे रहिन, जीव बिवाई ले रहिन। सही कहत रहो, और बदनामी ऊपर से। खे हमरे ननद के बिटिया आई बाटे परी, नाम आई परी है, इतनी उजट बना। देखत ही खाए में जैसे ही खाना बन जाए तुरंत खाए, और चाहे जितना बहिनिया देवे थरिया में नहीं आए ना, देहे जा, देहे जा, आठ आठ रोटी दाब देत है। अच्छा। और एक ठो उनकर बेटवा आए बे कान्हा, देखे में त पातर के हे ऐसे ही बा, लेकिन खाए पिए में, अरे बाप रे बाप। देखू बहिन, तू हमार बहिन हऊ, आपन समझ के आपन रहू, खा पियब जइही ना, तनी ध्यान देहे। ठीक बाटे, तू टेंशन जिन ला, हमें कह दे हो, हम देखब सब। तब का, ये सबे त कम होई जाए, वहाँ बेइज्जती होई जाए, तब का? लेकिन ये सब आपन थरिया, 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 थरिया चापत रही, अलमारी में लई जाए, लई जाए, धरिही जौने खोराकी बाद में खाबै। अच्छा, हाँ। सबेरे बसियौटा। देखत हऊ कराही में चापे हैं, नान्ही पानी आवता। वही ते। हाँ, कहत रहे जिन खा, कराही में जिन खा। उनका का मेहदा लगाई के बैठी हैं कोहबरे में। आफत त हमई सबे के बाटे ने। वही अब आन्ही पानी आई जाए, दुआरे की इज्जत हमार सबके जाए। जब होई तब कबहूँ टोपा में बैठ के खाए, कबहूँ कराहा में खाए, कबहूँ तावई में लई खाए लागे, त का होई, आन्ही पानी अउबई करे। चला छोड़ा जाए दे, ये एक कई बा, कई हटाई दे, तोहरो जीव छूट जाए। हाँ, जा लइके आओ देखी। ठीक बा, लइके आवत है। हाँ, लइके आवा, सामान फमान लइके आपन दई ओई देई, बूढ़ो के जुड़वाई जाए। देख लें, हमार बहिन ऐसे नाई अउतई। आवा। हाँ, लगा। धोतिया देखी निकाल। का रे बहिनिया, इतना नगद धो, के कह रहा लइके आवे बिने? इतना सुंदर धोती लिया है, तोहार बूढ़ा देखी त पगलाई जाई। पागल हऊ का, एकर ना दे, बदल देता ही। तोही नगद लागत का? इतनी नीक बा बहिनिया, और नंदे फंदे के चलम नेवता में इतना नीक साड़ी दे भाई। तोही नगद लागत हो, लैला कौनो रखे हो, दई दे वैसे। तो कितने के ले रहू? ए 2000 के रहा। पागल नहीं तो 300 के ले, चाहे नेवता झपिए मनई देखत तू कितना रद्दी रद्दी परजौटी साड़ी देता है, तू लगू 2000 के ले बिने। अब हमहू सोचे बहिनी के नंदे के शादी में जात है, नगद के लइके न जाब, तब वो सब कही है। ऊ त ठीक बात, हमरे लगे एक बा 800 के लेहे रहे है, उहे दई देता ही, एका दई देता ही। ठीक है, दई तब का इतना नगद बाटई, अपने ननकी बहिनिया के काम आए। चला ठीक ले, धर, और देखी, ले भैया, 5 किलो खाजा का बनवाई लिहू? तो का करी, त छुच्छे लइके आई 2 किलो भरवाई का? 2 किलो खाजा ले ले हो तू, ओकरे बाद बतासा बुतूसी ले जात रहा तो हूँ। नाम हो जाता ही लइके आए रहू। फिलहाल चला दई देता ही। हमार बहिन 5 किलो खाजा लइके आई, कहब ना सीना चौड़ा कई के। तब का? कहाँ गई तोर बेटियवा? घूमा तो है रे। ओका कहत खाए पी ले, ध्यान नाई देत। एक नंदे के बेटवा कन्हवा अनवा परियो अरिवा दिन रात उहिम जूझान खाए पिए में। अब आई तोहार गई एक बिटिया मुँह में छेदा ही नाई ने। ऐ का करी जन तू आई। हिम नाई दी के जाए सीढ़े लग जाए का। जात ही दे। अरे मोरे माई इतनी ओजन टाकी ले लू तू। हल्की ले जात रहा बियाहे गौने में तोका समझ ना आई बाटे कैसे दई जात है। ऐ का करी तोहरे इतना बुद्धि हमरे ना आई बाटे। एक काम करी का, अपने बियाह में पाए रहबे तक धरी जन हलुक्की वाली, हाँ। दई दे तू बदल देई। हाँ। हाँ, त और का करब, ओजन ओजन ना देब। फाट फूट गई बाटे, दई देब, कह देब केहू लिया आए रहा होए। एक काम करते ही, पहले अम्मा कैसे दिखाई देता ही कि ला देता, बाकी हमरे हथवा में बा, अंदरवा कुल कमरवा में धरा रहे, बदल देब। हाँ। चल ठीक बा, जो देख का करते हैं, हमरे ननद उनद काम उम करवाओ। अब तू टेंशन तनिको जिन ले, जौन उनकर बिटिया जौन परी बतावत हो ना, उनके पापा के परी कबे हम बताई थे। हाँ, दे दे आलू सालू छोलाई। ठीक बाटे। बढ़िया है, पापा परी भाई हैं। कान्हा, ए बेटवा, कहाँ घूमत है घमुआ घमुआ? खेलत त रहे। खाया हो एक नाई? चार पाँच नहीं खा चुके। हाँ, तो जो और खो, भले गाड़ बहाए लगे, हम दवाई करवाऊ। हाँ, अपनी नहीं समझे हो ना, जइबन नैहर आई पेट झरे लगे। ए देखा, हमसे ज्यादा ना बात मत लड़ाया, खाए पिए रहबा तबई घर में जाबा, कहीं देखा ननियौरे खाए के आई बा है, नाम होए हमरे नैहरे वालन, समझे? हाँ, इतना खा ली तू पर ये खेते भागी ना डब्बा लेके। ए, त भागिल नहीं है दुई चार दाईं, ओसी का भवन नमुआ थोए हमरे नैहरवा के, चल खो, चल। 75 जनी आई हैं, खाए के सोई हैं, बतावा भाई, डेग बने धई दे तो उतार उतार ले चली जाइए, थरिये थरिये गायब हो जाए। मगर हमें केउ पूछे ना कि बहिनी खाओ कि नाहीं खाओ, केउ आमे के तरे सोत, केउ घरे में लाइके चाप के सोवा बाटे। यहाँ खाली 15 चेंगी चेंगा बियान है इनकी, आवे भैया लाइके खाई खाई सोवे। एक हमरे दीदी के ननद आए, कौनो काम के ना छिनारी का। बहिनी के यहाँ आए है, उही के नाते चुप है, नहीं तेने सही बताई कि अपने घरे हम कैसे रहित है। एक जनी आए परोसे गए हैं, दागई चुगुल चो, इनाय के आए के चूल्हा गांठ दर्री पता लागे कैसे इतना घाम में बनाई जाता है। अपने दीदी के नंदिये कबे बोलाई थे ना, "हे कान्हा के मम्मी, हियाँ आवत है।" यो सवतिया आवे जा रही बिटिया। का बा बहिनी? का बा बहिनी, कहाँ घूमत हऊ? एतना एतना चूड़ी पहनू जना, अब्बे बारात तोहार आई गई बाटई। हाँ त का, शादी बियाह के घरे आई है, छूछे हाथ तोरे के नहीं कइके डोली का? छूछे हाथ के थाबी त कइके डोलबू, हला ला आलू छीले। जानू कैसे कि तू ना? हमें अढ़ाई दो? कैसे अढ़ाई दे बहिनी? तोरे बहिनी के बियाह है, तू ना बनाऊ त का हम चलब खटब? त तुहे सबके कथा में बोलवाए आई, चुपचाप करा। त तू कथा भी दे आए हो, चूड़ी पहिन के ये सबके देखावे झुमका लहराई के? हाँ, त और जौन बड़ा बड़ा काम बा का, उ तू जाबू सम्हारे का? कवन कमवा तू सम्हारत हऊ? नेवता हकारी कुल के देखे तू बार बिगड़न आए बाटे, कवन नेवता हकारी सम्हार लेत हऊ तू? हाँ, त नेवता हकारी में बार और चूड़ी थोड़ी बिगड़त है। चला, ये आलू कौरत रहा, हम देखत हई न कवन नेवता हकारी, हमहू चलत हई, देख लेब कवन दिखत। जैसे तू एक बिटिया हऊ, हमहू त बिटिया ही है के। जितना हम जानी थी घर के बारे में, उतना तू ना जानतू। जबान जिन लड़ाउल, वहाँ जाइके बताई देबै कुल। केका बताई देबू तू? जेकरे बहिनी आई हो तू। जौन दू ठे चेंगी चेंगा लइके आए हो, कन्हवा तोहार 75 दइया खाए, बहुत हरिये धाई गो गोलिया चला गा। ननियौरे आई बात खाए ना का, का हट जाओ। खाइन पे ओकर जियरा लगा का बहिनी, कितना खियाबू, फारी ना बुका खिया खिया हाथ के। खिया के मोटवाओ, हमार बेटवा बिटिया हम खियाओ, तोसी का पड़ी बा? एक महीना पहिले से आइके बैठी हऊ, ये खियौते पियौते हऊ, और का करत हऊ तू? हाँ, हमार नैहर, हमार घर दुआर काहे ना आओ, तोहे काहे मिर्ची लागत? हमें के थाप दे मिर्ची लागे बहिनी, हम अपने बहिनियों रे आए, हम सोचत हई कई धाई हट जाई कैसे, तू तो आई त हमार जीव घेर ले, उ चूल्हा में नाई नाई के। 8-10 दिन पहिले से आई, उ खात आउत करबू न का? का खात हई तबे करइन में दे आई है, का आई है? हाँ, लड़ाई करा काम, हम जात हई कनवा के अपने खाना दे, समझो? हाँ, जा 75 दइये खियौबे करबू और कथा भी तू आई ना खियाई का तोरे भरोसे पैदा करे क्या? जा, खियाइन भी दताइन, खाई खाई सोचत हन केतना मोटवाई देई अपने बेटवा खन। रहे टिड्डिया नहीं जानू, मोटाए न उ कभाऊ। अरे भैया, का तू सबे फाने हऊ? अरे का बताई बहिन, एक जन तोर ननद है ने, एकदम कौआ हकनी है। ऊ त हम जनते ही है, कौआ हकनी, तबे तोका बोलाई ले है। ओसी जिन अरबा जा, नहीं त बूढ़ा अब रिसियाई जही कहीं इनकर बहिन आई बाटे, हमरे बिटिया के सुनाई देहेस। जान दे बहिनिया, तै हमरे नाते शांत रहू, बस चुप रहू, बीत जाए दे कैसे ओरवता है, मऊ चाहत है कैसे बीत बिताई जाए। एक तो 76 ठे तोहार नात बात आहिन, कौनो चूल्हा में देखात ना है, बे बन जाए तो डेग डेग यहीं से गायब हो जाए। देखत ही, हमहू सबके देखत ही, केहू जाए खा बड़की माई खिए बैठिन, जब उनकरे हियाँ से बोल चाल ना आई बा, तब केथा विदेश से बे जाथिन? चुगली करे गई हैं ने। इहे हमें ना अच्छा लगता है। अब उनकरे हियाँ बोल चाल ना आई, तू सबे आई अहू, चाट चाट चली जात जाबू, बिहान का ताना मेना के सुने? तोहई सुनबू और के सुने? तब अब हाँ कह देब, तीही घर में झगड़ा होए, तब बूढ़ा कहीं हमरे बिटिया के बियाह परा बा, त पतोहिया हमार होन्नट फाने बा। तोहार नंदिया कम थोड़ी ना है। त कम नाइन, उ त हमहू जानत ही है। जुड़वाए अहिन दुनो जनी, एक अहिन जेकर बियाह परा बा, आगे से कहत अहिन कि हे माई, ई लहंगवा न जमे, जौने कलर के हमार दुल्हवा लहंगा पहिने, बतावा ले, हमार सबके जमाना रहा। नाम सुन ले, या साड़ी खरीदे जात ही, हाँ। धोती पकड़ के रोवई लागी कि बियाह होता का, माई बाप के छोड़ के जाता ही का। ये सबे उड़ी, यहिन कहत हइन पार्लरवा वाली करे हउ न्याय। बाप रे। कूदी कूदी, कहत हइन कमल वाले बैठ के हम जयमाल पे जाब। बताए जा। तब का, अरे उड़ी यहिन भतारिस कह दे हइन कि सेज ओज सजाए रहबा न्याय, अब अइसन जमाना आइ बा। हाँ, जइहे उही पे सुतिहै ने। हाँ, हम सबे रही रोई, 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 अखिया लाल होइ जात रहा हमार सबे का, लेकिन ये सभी रोई ही। आज के लड़की ना रोतिन दीदी, सब हंसत कई चली जात। अरे बहिनिया, हमहू ई सोचत हई, काउ कहि के रणवा के लगाई के रोउबई, काउ जिन कहब? रोउ, केथा भी दे रोउबू। कवन हमई सुख देहे रही कि हाँ। चला ननद रानी जात हू, इतना दिन मोह बोलौरी रहू, काउ रहू, बोलाई हर गाँड़ कुदाई जाए के, और काउ कहि के रोउब? तब का? मनई एके कारण कहि के रोवत है, कौनो बात रहत है, तब रोवत है। केथा भी दे रोउबू, रोए जरूरत ना हाँ, उ खुदई टाटा कहि चली जाए, हाँ। देखबू ई, उ खुदई बाय बाय कहि चली जाए। और जितनी नात रिश्तेदार सब मामी ओमी सब जनी आई हैं बूढ़ा के नैहरे से, सब आई आई ओहरे टूटी हैं बड़की माई को। देखत नाई हऊ। चाय पानी करेंगे, नाई मिलत तोहई सबके, ये गाँड़ नाई केहू भरता। अबे खाए खोए तब यहीं आई हैं। 10 लीटर दूध करे है खाली चाहे भी ने, तब वो ऐसे भी जाए के उनकरे यहाँ बोल चाल नाई ने तो वहीं घेरे हैं। अब ये घरे बुराई होत हो, इनकरे यहाँ ऐसे आए, वैसे तू आए, ऐसे हबे करू जो उन्हन के पूछत हूँ, जानू कि नाई। हम रही तो पूछबई न करी। अब पूछिए ना, का लइके आई हइन? और तोहर जौन कन्हवा है, तोहर नंदी के बेटउआ ना, 75 दइया खाए बा, तबो ओके और खात हइन, "खाइ ले, खाइ ले, खाइ ले, चाप ले, चाप ले।" अरे, हमरे जन संडासियो तिन्हन भाठी ना आए हन। तब? इतना गंदा करे हन संडास, धोती उठाए जाए के पड़ा ताटे, जान ला, घुटना केतना उठाए, तब गए कुल ऊपर आई, छेड़ी ना आए हन ए सब। मारा, पेट गड़बड़ाए गए होए। हम सोचत ही न बहिनिया, दुइ बाल्टी पानी नहीं, ताला मार देई, कहि देई, गेहूं कट गया बा, खेत खाली, जात जा भैया खेते में। तब का? हाँ, ये सब हगी हगी चला जाई, हम चली कुल धोई। जिन जाए दे, ताला मार दे। छोलवाई लेई, ये सब त भतार गाड़ो लोगी के सुनही न, हमहिन छोलवाई लेत ही। देखत हउ, इहाँ दइया आलू भरा है, जितनी बड़ी बड़ी आलू रही, बिटिया खिए, इही खिए, भतार गाड़ी खिए, कन्हवा के मम्मी खिए। और करे कुल कौनो मिली नहीं। पठाई दीन बड़की बड़की, पापड़ बनैले, चिप्स काटेले, भेज दिहू। अरे बूढ़ा खोड़हा कहि दे होतू, हम पापड़ बनाई दे होइत। दाँत एक्कौ नाई ने फूटत नाई, तबौ कहे पापड़ बनाई दे। सोचत हिन ना, इसे कहि दे, ती बहाने बिटिया पपड़वा बनाई ले। बनाई ले। ई नाई कहतिन कि हाँ, हमरे सामने कहीं बनाई के कोहड़ा, एक जनी का कहत हिन है, कोहड़ौरी हमरे हियाँ सहत नाई माई, बनाई दे है। गरम मसाला भेज दे, धनिया भेज दे, महंगा बे तना। सोचत हिन सामान कुल नैहरे के बा। एक दइया बियाह कइ जब खेत देहे जात जातू बहिनी, जीव छोड़त जातू। तू ऐसे हबई करू, पूछबई जिन करा करा न। ये इनकर बियाह होइ जाए, देखबू ई चूल्हा से दुई चूल्हा होए, ओहर चूल्हा बारा। तबई ठीके रहे। तबई ठीके रहे। हाँ। अलगिया जाबू, बूढ़ऊ बहुत बिटिया बिटिया करिही, उही बिटिया के लगे जाए। हाँ। तब कहीं बिटिया खिए पानी ना पी, जहीं चाप चाप के खइही। और दुनिया कहीं बिटिया खिए जाए खात हिन, अपने जहीं मुर्गा बनवाई बिटिया खिए। कहा बूढ़ो न बड़ी कलेकार हैं, जानू, कम कलेकार नाई हैं। बहुत आगे हैं बूढ़ा, का कही। अब जाए बहिनी बियाह हवै, बितई दे रे कैसौ, झगड़ा हंजा जिन कर। काट ले, नहीं चल तहूँ बैठ, जेका गर्ज परे खाए। कहे रहे हलुआई कई दुहू बनाए, 15 भूत आई हन। इतना भूत आई हन कि लड़किया हमें लागत खड़ा कई दी, चार बराते कितना रहे, तो वही तो। केहू करई वाला नाई बा। लड़िकन में कुल चुकी जाता है। और सुबेरे नाश्ता बना रहा, हम तो पौबे नहीं के। हमहू ना पाए हैं। तब, और ओ दोना के दोना मारत रहीन। ए, तोहार ननद हईन। आग ननद हईन। सबसे ज्यादा हमरे जिए काल तो ही हईन। और जौन बियाह पड़ा बाटे, उनकर तो रोब सुन के हमारा और जीव एकदम खौल जाता। ई बनवावत है पापा, ऊ बनवावत है पापा। अरे पापा के बैठाए भैया, तोहईन चली जा, हलुवइयन का लगा। चीख चीख खियावा बूढ़ा बूढ़ा के। हमरी जान जयमाल केउ बोलाए न, लहंगा उठाए खुदे कूद जाई। चली जाई, सही बात है। जाए दे, चल हम कटवाए लेत ही, पहले उनका देख ले, ओका नेवता में लइके आई हैं। चलो, ठीक। उनकर बिटिया हैं। हम आऊ चलब। आओ। चल। दीदी, ए दीदी, आई सुना। का भा भौजी? कहत ही काव देत हू अपने बहिनी के, भौजाई है का, हम नाई जान सकित का? उही माई बिटिया अंदर ही अंदर चुरवत हू। तू का करबू जान के, चोराए ओराए ल तब? नाई, हमार बहिन आई रही, पाँच ठे बर्तन देहेस, एक ठे टाकी देहेस बड़ा का, 5 किलो खाजा लइके आई रही, 2-3 किलो लड्डू लियाई बा, एक ठे इतनी सुंदर के साड़ी लियाई बाटइ। त हम कहे तोहरो देख लेई, नेवता हकारी कुल हमइन देखत ही, लिखत ही, जे जेतना दे ओका लौटावे के रहत न। अबे तोहार त लिस्ट में नाई आई कुछ। हाँ, त तहार बहिन चार ठे बर्तन दे देहेस, 5 किलो मिठाई लिया देहेस, उ बहुत होई गवा, ओसे ज्यादा 10 गुना ज्यादा हम दे है, समझो। का दिहू? हम सोना चांदी दे, तोरे सबके ने ऐरू गैरू छोट मोट नाई दे है। अच्छा। 100-50 वाला। का बनवाए के दिहू, हार दे दिहू का? काने में एक बनवाए के दे है, मीना दे है, पायल दे है, गटई में एक बनवाए के, का तोहरी तरह का? ई के बनवाए से? हाँ, त हमरे रुपया हम बनवाए का? चल चाउमीन वाउमीन बनता, चल खाई ले। चल, चल। अरे, तो चाउमीन वाउमीन बना तबे बराती आई है, तोहरे सबके आग लगी बाटई है। बतावल जैसे ही बना माई बिटिया, अब का कही जाए? का हो, उबन का? बहिनिया कब्बे से पूछत, आयन नाई, आयन नाई का? कतौ पीक लुढ़कत नाई है? और आए के हमार बेइज्जती मत करवा, समझा कि नाई? सबके बीच। दीदी चाउमीन खाते ना, वो खाब। बिटिया बहिन ना तो बात नाई खान, तब से तू चाउमीन ही खाई लगबू। के खात रहा? दीदी। कवन दीदी? हऊ परी? चला देखत हई त अबे नात बात खाबे नाई कर, तब से इनकर माँ हम आई भूखम बाई गई पेटे में। ले मम्मी, जल्दी जल्दी खो। अरे रुकी रहो, एका खाए दे, दुनू पीटब, रुकी रहो, और लिया अबे। कहो बहिनी, अबे नात बात खाए ना, तब से तोहरे पेटे में भूकंप आई गई क्या? हाँ? ए, तनी धीरे से खा, धीरे से। आफत कइ देहत गऊ माई बिटिया। अपनो त तनी सजी धजी हऊ बिटिया के देखा जैसे कौआ हकनी। हाँ? अरे, उ खान डिस्टर्ब करे। का डिस्टर्ब करे? तोहरे बहिनी के बियाह होबे, नात बात में ना आटे, कितना बेइज्जती होए। देखत हऊ जैसे भरसाए भएन, भका भक मारे चली जात है ना। बिट्टी हम खात है जो तू छेना उ लड़किया होए खाए त एक पदे खाए, तू तो इतनी सयान हो गया, तबो तोहरे बुद्धि ना आए बाटे खाए पिए की। हम डिस्टर्ब मत करा। अरे बाप रे बाप, ये तो बेइज्जती करवाई देई है। हम तो दूसरे घरे आई खाई, एक पदे हम खाई, बेइज्जती होए तोहार साइक। हे दीदी, हे तनी देखता। का हुआ? अरे राम हो राम, महामाई कोप होई। का दीदी, लाज शरम नाई लागत तोहरे? कथक लाज शरम बहिनी खाए में। पूरा गाँव पड़ा बाटइ, ओरौता बियाह हवइ, अउ गर्मी के सीजन आ, सब चाउमीन साउमीन खूब दबिही, त तू अबहीं से जुट गया, अबहाँ कम पड़ जाए, तब बेइज्जती न होए। अबहाँ ना पउती, यही में पहिले ही खात हई हम। हे भगवान, अरे त ना पउतू चाउमीन, कल बनवाए लिहा, जात बजारे जाए खाए लेतू। रचके तोहरे अंदर ओहम नाई न कि बहिनी के बियाह आ, कम होए बेइज्जती तोहरे माई बाप के होए ना। हाँ तो होई दे, हमार तो ना होए ना। चम्मच छोड़ के देख। एक काम कर बहिनिया ना, जो एक तसला भर के लइके आओ, घर में सबके चलाई दे, और लियाओ एक बाल्टी तोप के रख दे, हम सब खाब, होई दे बेइज्जती। हाँ, हाँ, जा। हाँ, होई दे। तू सब चाहता ही हो बेइज्जती होई, खवात हमार देखा नहीं जाता। हमहू देखे भाई, परियवा छेना लइके भगी जात रही, ये नहीं मंगाई का? कान्हा दोने के दोना परियवा दू दू प्लेट लाई खड़ी रही। का दीदी, उतापात मचाए हऊ? अबे और मंगाए है, आवता। आवता। तीन तीन प्लेट मारे पड़ी हईन, बप्पा रे बप्पा। नजरिया आई दे, तू सब नजरिया। अब हाँ, हम सबे खाई त कहतू कि खात हऊ। कुछ त लाज शरम करा, अबई बराती यही, बरातिन कहे हन कि दहेज न लेबई, सामान न देबू, चले, हमरे बरातिन की इज्जत कई दहू, तू तो इज्जतिये ले लेबू। ए, हमें खाए दे, तू सब 20,000 मांग ले रहे बियाहे में, तब तक तोहर फाट गे, दिहू नाय, कहू पैसा नाय बे। सब बरबरात रही, हम खात हई। अच्छा, जा अंदर खा। तोहरी देखी देखा, वहाँ जितनी नात रिश्तेदार मेहरारू आई हैं, सब जा अंदर मा खा। बप्पर एक प्लेट मंचूरियन, राइस, चाउमीन कुल दाबे पड़ी हैं। देखत ना हो बिटियवा के, देखबू ओकरे जैसे कौआ हकनी भई बाटे, कपड़ा लत्ता कुछ पहिने नाय बाटे। परियवा नाम ही परी जाई दे हैं। उजड्डोन की नहीं तारा था। है कि ना? देखतू अबे तब हथवा से इतना तेज खात रही दीदी, तोके का बताई? जाए दे रे बहिनिया, बेइज्जती होए त इनकर सबके होए, अपने का करे के बाटई है। इहे या सब हमहू के ऊपर थूक दे, इन्हीं सोचे चाहे ना। अब एक प्लेट तू खाई लेतू ना, आग लग जात घरे में कि इनकर एक के बहिन आए ढोई ढोई खाता। हमार नन्ही के बिटिया है, कहत है, "मम्मी है, हाँ दीदी चाउमीन खात हैं।" एक काम करबे, गजरी क हलुआ बनब, जो जमाल गोटा नाई दे, जौने पोका ई सब खाए खाए, हाँ, नहीं दोना दोना मरही, ए ढेर मरही। हाँ, परिवा कैम, कन्हा कैम, कुलिम नाई देना, खाली पोकत पोकत परेशान रहइ। ठीक। नहीं जानता है, बस लिट्टी बाथरूम में ताला मार दू, जना खेते में जाते चड्ढिए में पोक दे। और ओकरे बाद गाड़ी में खूंटी धसे। हाँ, इतना बड़ा बड़ा सरसों काटे है, ऊपर ऐसे काट ले है, घास रही कुल गन्नौरिया, चोर झउआ भरे के रहा लपेटत रहा, कुल मुड़िए मुड़िए काटे है। और इन्हीं सबको जब गाड़ी में खूंटी का के धसे समझ में आए, जौन चापे पड़ी है। चल, थई जमाल गोटा मिले दी थी। हाँ, ठीक बच्चा। मलकिन, कहाँ गऊ? हे मलकिनिया, मलकिनिया त हमार देखाता ही ना आवे, का टीका ही मटाक ना समझ में आवत, हमरे पता न का करत रहत है, दिन रात एहर वहर करत है। का हुआ? कहाँ बाटू, ना सुनात बा तोहे? इतना घरे में काम बा, तोहे लागत टीक मटाक करे के समय बा का? देखत ह चूड़ी भर पहिने के समय ना मिला, बूढ़ा बोलाए रहीन है चूड़ीहारे के, अपने बिटिया के पहिनाई दिहीन, और जेतना उनकरे नैहरे सब मामी उमी आ रही, उन्हें पहिनाई दिहीन। पतोह नाई देखान, बुढ़ाई नाई देखित के कामे आवत। सजत त हऊ 3 महीना से, तोहार साज सज्जा होई पावता? कहत रहे ना दिग्याड़ू चला बजारे, त मर जात रहा, कतौ लिया गया है। हम और कुल काम देखी, हलवाई टेंट देखी, छेना बखीर देखी, कि तोहे चली रोज लिया के पार्लर घुमाई? हाँ, पार्लर घुमाई। ठीक बा ना, कि उस कम लागत है का? एखे नकुरा टेढ़ के बहिन ताप तोहार देखा, ओसी कमजोर है। अच्छा, क्या? हमरे बहिनी के बात छोड़ा, ई कहत रहे कि यार हमें लागत चौमिनिये कम हो जाए। का कहा? और का पता न कहाँ ढोई ढोई सब खात हन, पता ही ना चल पावत बाटे। खाता, उहे नौनिया ताप कब का तसलक तसलक खाता प्लेट एक प्लेट। नौनिया? अरे तोहर बहिनिया कुकुरियस। जवन नारद मुनि बहिन जना कभो कौनो चीज आँखिन नाई देखे बा। एक तो तोहरे बहिनी की आदत बा, खवाए या ना खवाए, एक परात लाइक बैठ जाए और खाए ले, ओकरे बाद दरे दरे अगझे। शांत रहो, ओके हरकबो जिन केहू तू जिन खा, न जितने हरकबू उतना ही खाए उ। और ओकर बिटिया बेटवा कन्हवा पान दइया खाए से। अच्छा, अब शांत रहो, तई हम जान ये कन्हवा पान दाई खाए होए, परिवा 100 दाई खाए होए, बहिनिया हमार 150 दाई खाए होए। तई तो जरता ही रहत है हरदम हमरे बहिनिन से। बहिनिन से जरा बना वैसे हाल बा। हम कहत है, एक हमार बहिन आई बाटे, ओकर नान के बिटिया बा, उन्हन खाए लें, त एक पदेस चला आन कहन। ए अपने घरे के होई के खाए खाए खतम करत हिन, बेइज्जत होबा, तू होबा, हम होब, और के होए? हाँ, त हम राती के दिखाबो न करब। पैसवा कौड़ी कहाँ से आवत रे नदिये गाड़े? कहाँ से आवत बाटे? रुपया जिन लगाए त आपन कहिए। 1.5 लाख लोन लइ ले हे। यही ता कुकुरा लोन लइ ले हे, देखा कुकुरा लोन लइ ले हे। हाँ, लइ ले हे। जिंदगी सर जाए भरत भरत रे, तोर बाप खाली 10 ठे पैदा करे, तई खाली बियाह गवन करबे कुकुरा। ई कौन बात हौ रे? ई कौन बात हम न करब त तई करबे का? हाँ, तू न ते देते ना, जरूरत तीन तल्ला झुमकवा दे, बेच दे। या नकली तो झुलाए आई तीन तल्ला, कहिए बनवाए रहा। बहिनी के में तो जड़ावत है, अच्छा, दुई तल्ला के रहा, एक और कुंडल लगवावत है। मलकिन है नहीं घरे का, हम खाली तोके ई बतावे आए है कि अब लड़के उड़के ढोवे ढावे त तनी ध्यान दे। हम केहू के न हरक पउबे भैया, तीत हम हो जात ही। ना हरक जे ढोवता ढोवई, हम हरक न पउबे। बियाह गवन है, सब चाप के खाए। हम आऊ जाता मिठाई सिठाई कुल धरवाई के ताला मरवाई दे, बारात आए त खुले, नहीं दे जाओ पानी ना चलवाओ। बहिनी के हरक ले पहिले। ऊ पूरे एकदम चुकवे में लाग बा। बतावा, एक चम्मच फेंक फेंक हथवा ही धोके रही चम्मच। एक मनई के वहाँ एक दोना घट जाए ना तो बड़ी बदनामी होए। ई सब थूकी दे। अबे पूरा बराती तै तो यही चाहत है यार। नदी ग्याड़ू नहीं था, हमरे सराहने बीता जाता अटाई। बड़ा आया है। एक जनी वाह वाह कूदत की गई हैं, देखा। बियाह गमन हवई, सब उछड़त हन, हमरे जिम्मे कुल बाटई। छिनारी के चूड़ी भर पहिने के समय ना मिला, सोचत रहे गहना गुरिया पहिन लेब, जाए दे ना पहिनब, नात रिश्तेदार आए, सबके आँख होए, सब कहीं एतना बनवाए लेहे बाटई है। का करे पहिनी नकली झुलाए, कैसे देखाओ? बिटिया हो, तोहार बार ओर अच्छे से झाड़ देबै और लहंगा उहंगा पहिनाए देब ने, कुकुरन के साथे कूदू जिन वहीं जाए के। जानू कि नाहीं, सब कहिहैं कि उनकरे बहिनी के बिटिया आवे, एकदम जैसे लागत कुछ छुछमाछर भई बाटइ ना, एकदम अच्छे से रहू। और जाए के देख ला, टेंट उंट में लगा होई चाउमीन वाउमीन, आपन खूब खा चाप के एकदम खाई लेबू, तबे सब जनिहैं कि हाँ, अपने मौसी खियाँ गई रही कि नाहीं। और मेकअप वेकअप तोहार बढ़िया से हम कई देबै ना। हाँ। हे बिट्टी, हे परी, हियाँ आवा। हाँ मामी। बैठे, एक्के बात कही बिट्टी। कहा। अब बिट्टी के सामने बोलब अच्छी बात ना। जा बिट्टी, ये जा खेल आवा, जा तू, जा। कहत है बिट्टी, जौन तोहार मम्मी इतना कुल बनवाएन, तोहार पापा कौन नौकरी करत हैं? हमार नानी बनवाए हैं। का? तोहार नानी बनवाए हैं? अच्छा, चला ठीक बाटे, जा बिट्टी तू अब। ई बताए, जे इनकर नानी बनवाए बनवाए दे हैं, तबे त हम कही कि इतना उझार के कैसे डोलत, सोने के मंगलसूत्र, सोने के झुमका बनवाए ले बाटे, तबे एकर रोबाबई नाय मिलत अटे। रुका, अबे बहिनिये से बोलाए कही थे ने। हे दीदी, का? हियाँ आवा, हियाँ आवा। अबे बताई थे ना, तब इनकर वाट लगवाई थे हम, जौन आई के नैहरे में इतना पुजावत हैं, भतार के गाड़ाओ। ए बिट्टी, अब जिन बोलाओ, बड़ा काम बा, तोरे जीजा आए रहन। का सुन त। बताई, पहले सुन दीदी हमार बतिया, जौन तोर नंदिये के बिटिया हउ, परियवा ना आई बाटे। राड़ी छोड़ती हूँ हम। अरे पहले बात सुन, जौन कुल लकिटिया उकिटिया पहिने में ना, गटइया में और कनवा में एक झुमकवा, तोहार बूढ़ा बनवा के देहे हैं। का कहू? उ तो कहत रही हमार बाप कतौ पावत है ईटा गोबर, इहे कुल कई लेत है काम, मतलब जौन है नरेगा उरेगा वाला, इहे कुल खट लेत है, कहाँ हमार बाप पैसा कमात है। अच्छा। जानू तोहार बूढ़े कुल बनवाए बनवाए देहे हैं नोका। अरे राम रे राम, तबई तो पूरा पैसवा बुढ़िया कुल जंगेले में नौतई बाटई। अउ हम सोची का होत कुल कमैया, रही जो बियहवा बीत जाए दे तब इनका उधाइत है ना, बताइत है। तोरे जीजा का कहत रहन, चाउमीन कम होए, जब एक जनी टूटी हैं त कम ना होए। चापत हैं त का होए, कम ना होए। उहे चीज ना, तहु बहनिया ना, जीजा आइन कि ना, कब अइहीं? आवत हन, हैं नहरी पहुँचा। छोटका जीजा हमार हमेशा लेट रहत हन, जाए लगी उन्हें परोसा दे दे मजे का। चाउमीन उमीन कुल दे दे। ठीक बाटे। हाँ, और छेना ओना बना बाटे, ये 10-15 छेना डेगे में से निकाल लिहू, कुल पैक कर दे दिहू। ठीक बाटे, हाँ। दई त देब, मगर इहाँ न तो मत उनके कम न पड़ जाए। कम पड़ जाए, पड़ जाए। नहीं। दुनिया देश देखत है, लई जात, हमार बहिन न लई जाए का? इज्जत बड़ी चीज है, कौनो जानू। इज्जत उज्जत ना, जब वो ना इज्जत देखत हइन, तई लई जाए, दई दे, चोरी से केहू देखा ही ना पावे, कुल ढकेल देबो नहीं कैप ना। चला ठीक बा, कह देबे ना, नदिये कुल चाप चाप खात रही, कुल उन्हीं के ऊपर आए। ठीक बा। हाँ, और तोहरे बड़का जीजा देखे न उनका खात पियत, कहतन कनवा छेना ढोवता, हे होत, हाउ होता, तई दई दे, हम संभाल लेबे। मगर जीजा से कही दे, इतना कमाए कमा के थक दे, अपने महतरिया के देत हैं। ओका नदिये गड़ा किरहवा का समझाई? देत हैं तबे तो महतरिया अपने बिटिया के देत है, जेतना उनकर माई का है, उही का अंगुरी पे नचिही। और तू देखत हो कुल नकली झुलाए। का करी? बहनिया बनवाए है चोरी चोरी, अपन धरे है नैहरे मादा ज्यादा माइक लगे दे दे है। हाँ, और इहू धरे है, लेकिन पहिनी त नाय। भले जिन तब का, जितना नात रिश्तेदार हैं, सब देख लेही, कहीं पतोहिया इतना बनवाए बनवाए धरा तब का? आँख होए रे। एक नाते अब अपने छोटकी बहनी के बियाह परे, उही नैहरे में कुल गहना धरे है, देखे उही लादब। तब का? तब वही झार झार दिखाऊ, नंदिया आए देखे तब। नंदिया है, कह दे अपने बहनी से मांगे है, ते कह दे हमारा है। यही कहबे करे। हाँ, तब का, इनका सबके चली बताई दे, अपने दिन रात बीते, हम न सोचब त के सोचे? सही बात है। भगवान हमरा एक बिटिये दे हन, बड़ी हुई गई, बेतना गई बाटे पढ़े, आज आए हऊ। अब बियाह गवन है, तब उबई करे। तबे हम सोचे थे, बिट्टी काहे देखा अरे, हम हर के रहे, के जी ना आओ। यही देखत हऊ सब छुछमाचर बहिन, हमरे बिट्टी के सब काम करवाई, ही डेग मा जाइए। नहीं, नहीं, सही करू ना बोलो, पढ़त लिखत अपन पढ़े लिखे की। तोहे बोलावत रहे, बूढ़ा हरकत रहे, का बहिनिया के बोलाऊ, बिटियवा हमार अउतई बे, और काऊ करत आ बिटियवा? आज दोना दोना साटे परी बाटे। हाँ, उहई तऊ ना, तई क्या पिछरी है? जात हई हमहू खाए। अउ बियाहे के चक्कर में गई रहू रंगावाई, भूत बनाई देहेस। जाए दे तनी। जाए दे। गई रहे हीरोइन बनाई, चुड़ैल बनाई भेज देस तोहई। रसियन लागत है कि हाँ, नहीं? घंटा 600 केउ न दे, 6000 बातै छोड़ा, एकदम घोड़ा के पोंछ एस कइले है। उ तेल लगा है तब अइसन देखात बा, धोई तब देखू। हाँ, तब देखू। तो धोई ले ना, संझा के सजे करिया साड़ी पहन के सब देखे कहे, हाँ। ठीक है। हाँ, चल, आओ चली। चल। चल, चाउमीन वाउमीन खा लेता हूँ। आओ।